का बताई भइया, फुलगेनवा आजकल मिलत नाई बाय। अब बहुत परेशान होइ गई। हमें लागत है कि अपने मामा मठिया तो नाई चली गई, काहे से कि हम एक हफ्ता से देखी थे, मुलाकात वसे होत नाई बाय। अब कान कहाँ बाय, नाई जब याद करत रहन तो दौड़ी दौड़ी चली आवत रही, कहत रही हुचकी हुचकी हमरे आवत है, लेकिन कहाँ बाय, आजकल देखाए नाई परत बाय। रुको, यह ढुरकुलिया आवत बा, यही से पूछित हई कि कहाँ बाय फुलगेनवा, आजकल देखाए नाई परत बाय। हे ढुरकुलिया, हे, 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 सुन रे, सुन, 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 हरिया आओ तो, हरिया आओ तो। का हो कल्लू भइया, का गोहरावत हो हम्मे? अरे, एक ठो बात तोसे पूछबे रहन कि आजकल फुलगेनवा नाई देखाए परत बाय, कहूँ गए हुए तो नाई बा कि अपने मामा माँ के यहाँ कि नाई चली गए बाय? एक हफ्ता होई गए वसे मुलाकात नाई भय। अउ देखायु नाई परत ही नाई, कहियो गोबर ओबर फेंके जब आवत रही तो भेंट मुलाकात होई जात रहा। कई जाने ले कहाँ गई ही अउ कहाँ बाय? भइया गए तो कहूँ नाई बाटी फुलगेना, बाटी घर ही, लेकिन उनके मम्मी पापा आजकल घर में से निकरे नाई देथिन, काहे से कि मनियावा अउ पित्तुआ ओकरे पीछे पीछे लाग रहत हैं। जानेउ, यह साइत हफ्ता भर से तू नाई कहूँ देखाए परा रहो, दुई दिन गोबर पाथे आए रही, ओकरे बाद में मनियावा पित्तुआ वही दिन से लाग है उनके पीछे। यही के नाते उनका मम्मी पापा कहिन है कि कहूँ तुहें जाए के नाई बा, यही घर ही रहो, घर के काम करो और गोबर फेंके खोई तोहार मम्मी चली जइहैं। काहे से उन्हें दोनों रहिया में उन्हें छेड़त रहिन, बहुत परेशान करत रहिन। यही कुल के नाते उनके घर से निकले पाबंदी लग गए बाय, जानियो। और मनियवा पितुआ है शायद बहुत अगियाए गए बाटे, उनरे सारे मनते नाई हैं। फुलगेना हमसे कहत रही, कल्लू हमार होते तो हमें बचाई लेते, और क्यों हमरे ऊपर निगाह उठा के नाई देखत। यह कहि के एक दिन रोवत रही, जानियो। तो आज तू मिली गयो, पूछे लागो तो हम तुहें बताई दिहन। काव कहे ते? काव कहे है? हाँ? ढुरकुलिया ते काव कहे है? मनियवा पितुआ फुलगेनवा के परेशान करत है। वन्हे ई नाई पता है कि फुलगेनवा हमार आइटम हुए। वनका हिम्मत कैसे भय वका छेड़े के? अगर वे मिल गइन, वनका हम सरऊ घर न फूंक दिहन, तो हमरा नाव कल्लू नाई। हाँ, कल्लू नाई है, फुलगेनवा हमार आइटम हुए। आज के बाद अगर वकरे ऊपर क्यों गलत निगाह डार दिहिस, तेकर हम आँख निकाल लेब सारे के। अगर वका क्यों छेड़ दिहिस, वनका हम घर फूंक देबे। वो का जाने है? और हमरे आइटम के मनिए और पित्तू छेड़िन है, बस वन्हे मिले दे। बस इहे चीजिया तो हम जानकारी करे चाहत रहन कि हमरे आइटम के के छेड़त बाय। वकरे बाद देख हम काव करित बाटी, तै सोचबे नाई जौन हम कह सकित हई। वनके जौन हाल करब दोनों जन के हम ना, कि वनके लोग माफी आज ना कल्लू से और फुलगेना से मांगे, तो हमरा नाव कल्लू नाई। हाँ भइया, हाँ, परेशान करत हइन, हम परेशान होइ गएन। हम कहन कल्लू भइया के अगर पता चल गए तो तोहरे लोग के कौन हाल होई, ई तोहरे लोग नाई जानते हो। और वनके लोग हमें जानत हो काव कहत हैं, तोहरे कल्लू भइया ऐसा बहुत आदमी के हम देखे बाटी, हमार कुछ नाई कल्लू बिगाड़ पइहैं। ऐसे चैलेंज करत रहिन, तो हम कहन ठीक बाय, मिले जो कल्लू भइया के तब बताई थे, कहिन जाओ जाओ हमार जौन बनावे बिगाड़े के होई, तौन बनाए बिगाड़ लिहो। यही के नाते हमहू चुप्पे मार के रहन। अब फुलगेना से कहन, हम कहूँ तू अबहीं तक घरे रहो, घर में निकरो ना, कल्लू भइया मिल जा, उन्हें हम बताई देई कुलिये, ओकरे बाद तब कुछ काम होई। हाय रे बाप, हाय रे मोरे दादा, यतना हमारे आइटम परेशान ही, अब ई बात त हमें आज बतावत है। मिले जो मनिया पित्तू के, ओकरे बाद त उन्हें हम बताई थे दोनों जन के, सरऊ के, वनके लोग हमरे आइटम के छेड़ दीन है, वनके लोग गलत पंगा ले लीन है। अब कल्लू से तो उन्हें पे, कल्लू से पंगा लीन है, वनके लोग का हम नंगा ना करें तो हमार नाव कल्लू नहीं। अच्छा कल्लू भइया, हम जाइत हई, फुलगेना से बताए देब कि कल्लू भइया की बात बताए दिहन है। हाँ, अब हमें जाए दियो, नहीं हमार मम्मी हमें खोजत होई, जान लियो। और कहूँ पाई गए ना कि कल्लू से बतियावत रहिन ना, या फुलगेना के बात कहूँ यहर वहर करिन है, तो हमार मम्मी हमें उल्टे टांग के मारी। भइया, हमें जाए दियो। अच्छा ठीक है, ठीक है, तो जा, लेकिन फुलगेना के बताए दिहे कि कल्लू के लगे मैसेज पहुँच गया है, ओकरे बाद उन्हें हम देख लेबे। अब मिले उनके दोनों जने तब उन्हें हम बताई। ठीक बा भइया, ठीक है, हम जाइत हई। बाप रे बाप, साला यतना हमरे संगरी धोखेबाजी होत बा। हैं, मनियवा पितुआ सारे हमरे ही संगरी रहि के, हमरे चाय, समोसा, पकौड़ी, टिकिया खाई के, और मोमोज खाई के, चाउमीन, चाट खाई के सारे हमरे ही पीठी में छुरा घोपत हैं। मन है तो दोनों जने के हम पाई गए, तब मुर्दार गँड़ासा लइके बारब सरऊ लोग की ऐसी की तैसी करऊँ के। मने बताओ, हमरे आइटम के ऊपर निगाह डारत हैं, उनका हम आँख निकाल लेब सरऊ लोग के। वह मिल खाली जाए बस। अब फुलगेना कहूँ ई बात साबित कइ दिहीं कि हाँ, हमें छेड़त रहिन, उनके लोग के जवन मार मारब हम कि वन्हे भगवानो नहीं बचा पइहैं ससुर लोग के। वो यतना बदमाश होइ गए हैं उनके दोनों जने। अबहीं कल्लू के बदमाशी देखी नहीं, कायदे में रहिहैं तो फायदे में रहिहैं, नहीं कल्लू से भिड़िहैं तो नंगा होइ जइहैं, यह जान लिहे। का भइ रे कलुआ, तैं यहाँ काहे आइके बैठा है? काहे माहुर रस खाए बैठा है यहाँ? हाँ, का होइ गए है? कुछ बतियो बतइबे कि मुँह लटकाए बैठा है, गुस्सान है भइया बाबू, का होइ गए तोका, इतना गुस्सा में तैं है? हाँ, कुछ तो बताओ। बड़के बप्पा, मनी और पित्तू के ऊपर गुस्सा लाग बा। हमरे फुलगेना छेड़िन है, उनके दोनों जन का हम जिंदा नाई छोड़ब। अगर खाली बस एक ठो सुराग मिल जाए कि हाँ फुलगेना को छेड़त रहिन, ओकरे बाद तो उनका हम जवन हाल करबे कि उन्हें भगवानो नाई बचाए पइहैं, यहो जानी लो। अरे ससुर नहीं के, पहिले बतिया बतइबो काव भा है, काव नाई भा है, कि बस केहू तुहसे कुछ कहि दिहिस, कौआ कान काट के लइके गए तो कौआ के पीछे पीछे दौड़बो? कनवो आपन टोए ले बाबू कि हाँ बाय कि नाई बाय। नाही बड़के बप्पा, कुल हम छानबीन कइ लिहन है। और मनी और पित्तू हमरे फुलगेना के बहुत ज्यादा परेशान करत है। गोबर पाथे आवत रही तो उन्हें छेड़त रही। और हम 7 दिन 8 दिन उनसे मिल काव नाई पाएन, इनके लोग ओका अनाथ समझ लिहे हैं, हैं? वका नाई जानत है कि फुलगेना के पीछे कल्लू का हाथ बाय। कल्लू, अगर वका कुछ होइ गए तो सारे हम गांव भर के आग लगाई देबे, यहो जान लो। अरे भइया, अगिया लगइबे तो तोरो घरा जर जाई, हमरो घरा जर जाई। नाई बप्पा, आपन तोहार घर नाई जरे दिया बा, तू टेंशन ना लियो। जे हमरे फुलगेना के परेशान करी, वनही खाली घर फूंकब हम। और मनी पित्तू का नाव हमें सामने आई गा है ना, उनके दोनों जन का हम छोड़ी नाई सकित है, जान लियो। छोड़ी नाई सकित है, चाहे जवन मन जवन होइ जा, हम्मे अब चाहे केहू मिनहा करे आवे। अबहीं तक तो हम बहुत शरीफ रहन, अब ऐसन हम बनब ना, ऐसन हम बनब बड़के बप्पा ना, कि हमार नाव सुन के सब थर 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 कँपिहैं, यहो जान लियो। और मनी पित्तू का फुलगेना अगर छेड़त अब कहूँ देख लिहन, उनके लोग के जवन हाल करब कि वह अपने सात जन्म में नाई सोचे होइहैं कि हमरे संगरी ई होइ सकत बाय। मने बताओ, कल्लू के आइटम का वो छेड़ दीन है, बहुत भारी गलती करीन है बड़के बप्पा। जान लो, दूसरे केहू छेड़े होते तो हम बर्दाश्त कर ली। मने बताओ, कल्लू के आइटम का छेड़ दीन है, फुलगेना का तौने, जौन की आज तक उनके ऊपर हम केहू के नजर नहीं पड़े दिहन है, उनका साऊ लोग का हम घर फूंक देवन की ऐसी की तैसी। बड़के बप्पा, हमरे बहुत तेज गुस्सा लाग बा, खाली हम सुन पाएन है कि फुलगेना के परेशान करत रहिन इनके लोग 7 दिन से, फुलगेना गोबर पाथे नहीं आई है बड़के बप्पा, और हम उनसे मुलाकात नहीं कर पाएन है। उनके दोनों जन का हम छोड़ी नहीं सकित, चाहे जवन मन जवन होइ जाए। अरे गुस्सा क थूक दे बाबू, गुस्सा क थूक दे। पहिले जानकारी कई ले कि बात सही है कि नाई सही है, ओकरे बाद कौनो कदम उठाओ। अगर ऐसन कौनो कदम उठाए लिहे, ऐसन ना होए कि बाद में तहिक पछताए के पड़े, तो तनी सोच समझ के कदम उठाओ। नाही बड़के बप्पा, अब बहुत होइ गए। पानी सर से बहुत ऊपर चला गया है। हम उनके लोग के खाली सुनत रहन, सुनत रहन, लेकिन आज ऐसन आदमी हमें बात बताए दिहिस ना कि हमार एकदम दिमाग खराब होइ गया बा। अगर फुलगेना हमार नाई भई तो केहू के नाई होइहैं, और अगर मनी पित्तू उन्हें छेड़त होइहैं तो उनके ऐसी की तैसी, उनके दोनों जन का हम घर न फूंक दिहन तो हमारो नाव कल्लू नाई। भइया, आज कलुआ तो एकदम विद्वान बाय, तोहरे ही लोग भइया बचाओ यका और समझाओ बुझाओ। आगे देखो काव करी, काव नाई करी। तो भइया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो और कोमल कार्टून 1 के जरूर सब्सक्राइब करो। अगर कौनो गलती भय होई तो माफ करो और वीडियो लाग होई अच्छा तो सब्सक्राइब करो चैनल के, लाइक करो, शेयर करो और प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखो। कोमल कार्टून नंबर 1। बहुत बहुत धन्यवाद।